आओ मनीष भाई, का करत है? सब्जी दुकान लगाओ। सब्जी दुकान लगाओ तो पैरा कहाँ जाता है यार? जब देखा था तो काहे पूछा था? अच्छा, एका छोड़ा, आओ चला कहूँ, चला घूम ही आई। माफ करा, तो साथे हम ना जाब। यार, तुका चले में का दिक्कत या है? हम ना जाब तोरे साथे। अरे यार, तुका चले में का दिक्कत होती है? चलते हैं ना घूमे। अच्छा, ठीक है, जा पे गाड़ी लेके आवा। यार भैया, गड़िया हम ना जा, तू अपन गड़िया लेके आ। हम ना जाब, हमका मार डाए। अच्छा, तू गाड़ी ला ला, हम हेलमेट ला लेते ही। सही में? हाँ, सही में। सही में? हम हेलमेट लेके आवत ही, जा, तू गाड़ी। जा पे लेके आवा। कहाँ रहेगा सार, अब तक आइस ना हेलमेट वाला लेके? आज मैं कब से खड़ा ही हूँ। आई गिन भैया, हेलमेट वाला आया? हाँ भैया, देखा हेलमेट वाला आयन तब। हेलमेट है कि सिकौला है? हेलमेट है का, हमारा बाबू रोज ले जाते हैं सुल्तानपुर में, पुलिस ना पकड़ता है। एक काम करा, एका लेके जा, दे के आवा घरे, ये हेलमेट। अबे हेलमेट है, एकर कहा तो ही हमारा बाबू रोज ले जाते हैं सुल्तानपुर में, पुलिस पकड़ते ना है। दे के आवा। चला ठीक है, जाते हैं, ठीक है। बाद में तो हेलमेट ना मंगाया। हाँ ठीक है, जा। ठीक है, हम जाते हैं। हेलमेट लेके आए हैं। चलो। भैया सिकौलुआ? ना खाने के सिकौला ना, हेलमेट आते बतावत हा। हेलमेट है। ऐसे हेलमेट लेके ना आया तू? अबे जेकरे जोड़ रहे हुए तो लेके आए, बतावत हा, चला। ठीक है। ज्ञान ना दिया। उधर, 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 उधर। का बे? लाइसेंस आइसेंस चलता है घूमे? तू का बात करता है? यहाँ साला बिना लाइसेंस का यूपी बिहार के लौंडा से कट्टा चलावत है। चल बैठ, बैठ। लाइसेंस के बाद मारे, चला। बैठ। ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, ओ मेरी काहे रुक गया यार? बे, अब पुलिस खड़ी है। अबे, अब का करबा? तू सब मैं मैनेज के क्या होता है? हाँ, जा, जा, तू मैनेज कर। जा, मैं खड़ी कर दूंगा। अबे गाड़ी लेके आओ, गाड़ी लेके आओ, गाड़ी लेके आओ पहले। छोड़ दे साहब। लाइसेंस है? नहीं। कागज है? नहीं। तो फिर गाड़ी लेके आओ, चल, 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 चल। बहुत गरीब है साहब। अरे गरीब है तब तो तुरंत चल। गरीब ना, ना। हाँ तो चल, तबो चल, तो तुरंत चल, अरे साहब, छोड़ दे। अरे छोड़, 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 ना, छोड़, छोड़, ठीक है, ठीक है, जा भाग, भाग। जा दे साहब। हाँ, जा भाग। साले पता ना कहीं कहाँ कहाँ गरीब लौंडे आए जाते, सुबह पूरा दिन खराब कर दिया साहब, बोहनी ना भया। तब साला दिन खराब हो गया पूरा। चले बे, छोड़ दे, छोड़, चल। अरे, कैसे छोड़ते ना, बता, बता। अबे, के फालतू बात ना कर। फुफ्फा विधायक कहाँ यार? अबे, चल। कैसे छोड़ते ना, रुका साहब, हमारा इतना देर टाइम बेकार करे, हम रुका मिल के आवा। नहीं, चल। अबे, रुक, मिल के आते, देर टाइम बेकार करे, हम बतावत हैं। अबे, हे, हे, हे। हे पुलिस, आज ही गाड़ी रोकला, अगर आज के बाद ही गाड़ी रोकवाया ना, फुफ्फा विधायक का के फोन मता वर्दी उतरवा ले। साहब, छोड़ दो, साहब। तेरे बात से तो हम सहमत है, लेकिन एक बात सुन के माँ खूने खौलत है, दोनों मिली थाने चलबी, छोड़ हम ना। चल, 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 चल। साहब, बाप की गाड़ी है, साहब, छोड़ चाहे बाप के हो, चाहे जे के हुए, बोले से पहले ना सोची के चाचा विधायक का। चल, दोनों मिली थाने चल। साहब, कुल देख के हट, दोनों मिली थाने चलबी। कुल देख के छोड़। चल, चल, चल। कितना दी, साहब? 1000 दे। 1000 है, 500 ले ले, साहब। चल, 500 निकाल। साहेब, 500 रुपया के एक ही जाइए। बताओ, बता दे। चल, पैसा निकाल। दोबारा इधर दिखाई ना पड़े। भाग यहाँ से, नहीं सीधा थाने में जाबी। एका जान ले। दोबारा इधर दिखाई पड़े ना, गाड़ी दोनों तुम तो पीस पे साले। इधर दोबारा दिखाई ना पड़े। का बा भैया? ई बताओ, जब हाथ जोड़े से मानत रहा, तो के कहिस कि जाके वहाँ दिखा दमकैया पे? अरे भैया, गलती होइ गई भैया। बैठ। चल। अब का बा भैया? ई बताओ, जब 500 मानत रहा, तो का बताए कि जे अरे भैया, कहा तो ही गलती होइ गए। बैठ। तो। आप काहे मारे? अमन का। चला। अब देखा का भा? अरे भैया, मौक चलावे दे। नहीं, तू कहने देब गाड़ी। अरे, हमार बाबू कल सिखाए रहे यार। नहीं, हम ना देब। चलावे दे भैया। नहीं, हम देब। ना देबा? ना देब। चली? हाँ, लेकिन बहुत डर लागत है भैया। हाँ, बैठ ले। चली? चला। तू यार विश्वास ना गाड़ी चला लेते? नहीं। अरे यार, धूम 3 में आमिर खान का मैं गाड़ी चलाओ सिखाए रहे ने। विश्वास ना, ना। विश्वास ना, ना? नहीं। सीट बेल्ट पकड़ ला बस तू। चली? चला। ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, गाड़ी बाबा, साले ते कम कहीं गाड़ी चलावा, अब हमका मार दे। हम तुमका चार दान कहेन कि हमका गाड़ी ना दे, हम ना चला पाउते, तब तू कहेला गाड़ी ना चला। झूठ बोलता। का झूठ बोलता है, जोन